हमार बड़की जिज्जी, मेलवा केतना निक लागत है, चारी ओर मनई हन, बहुत निक लागत है मेलवा, एकदम जगर मगर करत बा, बहुत निक लागत है। झलुआ देखत ही, केतना निक लागत बा। त देख ले ललकी, हम देखे हन बहुत, हम देख भले मेलवा, आज तनी पहली बार आयल है, देख ले अखिया फार फार के। अबकियो हमार बड़की जिज्जी कहाँ मेलवा देखे आ पवले होइत, अगर तू एतना ना हुरियवले हो तो। हाँ हो हमार बड़की जिज्जी, अबकी मेला देखे खातिर आपन गेहुआ कच्चे पक्के काट के दान औनी हवे। जेतना भय लाल हमार बड़की जिज्जी, जेतना दवले पे निकरल कुल बेच देहनी, बेच के देखत ही परसवा, परसवा में कुल नोटिये भरल पाए। अपने खातिर हमार बड़की जिज्जी खाहू खातिर ना गेहुआ धइले बाटी। तोहरो भला हो रानी मोरी, का करबू गेहुआ और घरा धई के? मोदी जैसन सरकार बाटे, महीना में दू दू दाई राशन देत बा, त कवन चिंता बा? बेच देली, बेच देली, अब खाए खातिर त मोदी दई देत है राशनवा। अरे हमार बहिनी, मोदी चौरो देत हन, गेहुओ देत हन, रिफाइनियो देत हन, चन्नो देत हन, नमको देत हन, ऐसन सरकार कहाँ मिली बहिनी? हाँ हो हमार बड़की जिज्जी, तू सही कहती हो, तब हम बेच देनी, तब और हम चिंता ना कनी। कहनी मेला पहले देख, मेला के धुनकी में कुछ लौकत ना रहलो हमार बड़की जिज्जी, हम काव करते काव ना। अरे हमार बड़की जिज्जी, सबका तो सब हमार जाना, हम कैसे आए है मेलवा? हमारो जब इतना तू चढ़ाई देलू, हमारो मेलवा देखे के धुनकी लगल, अपने देही धुनकी लगल में मेला का, तो हम अपन छेड़ी उड़ी बेच ननी हो हमार बड़की जिज्जी। जवन कि हमार छेड़िया बच्चा करे वाली रहल हो हमार बड़की जिज्जी, हमार छेड़िया के जब बेचनी लइके जात रहल मनैया, हमार छेड़िया में मुलुल मुलुल ताकत रहल, में बे करती रहली है। लेकिन का बताई हो हमार बड़की जिज्जी, देखत हो जब मेला के धुनकी चढ़ी गइल तो कुछ ना लौकल हमारो हो। तोहला लोग के भला हो रानी मोरी, तोहने ने जानत है ललकी दखिनैया हम कैसे मेला देखे आई, हम तो हर सलिया मेला देखे आई, हम सलिया के अपन जुगाड़ कई लेला। हम रोज रोज जुगाड़ करीला बहिनी, तब जाए के हम मेलवा आ पाइले। ऐसे थोड़ी तनिन की नहीं झौहा के एक दिन का काम कई के तब मेला देखे आइला। कैसे हो हमार बड़की जिज्जी, का तू करैलू ऐसन? जन तोहर बड़कू है, बड़कू अपने पैंटवा में जब पैसवा धइले रहिए, वही टांग दिए खुटिया में। रोज उनके पैंट में से 100 रुपया निकाल लेला पैंटवा के थैलिया मन से। अरे हमार बड़की जिज्जी हो, पहिले से यह बुद्धिया हमनन के बतौले हो तो हमनन वैसे कैले होती, आज अपन बच्चा वाली छेड़ी ना बेचे के परती। हाँ हो हमार बड़की जिज्जी, हमें अपन कच्चा पच्चा गेहुआ काट के दाई के ना बेचे के परत है। अला कुलिन कुछ छोड़ा, जब मेलावा में आइ गल है तब मेला का मजा लिया। हे ललकी, हे ललकी दखिनैया, हाउ देखा मनैया मोके कैसे टुकुर टुकुर निहारत है, कैसे देखत है, हम ताकत जात है मोके मनैया। अरे हमार बड़की जिज्जी, काहे न मनैया तुह ताकी, तोहर जन टिकुलिया हव ललकी वाली बहुत निक लागत, एकदम जान मारत है तोहर ललकी टिकुलिया। हाँ हो हमार बड़की जिज्जी, अपने तो सजी सवर के आइलू, हमनोन के बतौले हो तो हमनोन सजी सवर के आयल होइत। कुछ भी हो हो हमार बड़की जिज्जी, तोहार टिकुलिया तो बहुत निक लागती हवे। तो न हो यही टिकुलिया के पीछे पड़ी गयल हवा, जहाँ मेलवा में जाइल वननो हमरे टिकुलिया के एकदम पीछे पड़ी जान, हमही के एकदम टुकुर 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 निहारन। जानत है रे ललकी दखिनैया, जवन समनिया 20 रुपया का रहल न, हम्मे जब देख लिए न वनहने, त एकदम 5 रुपया कइ दिए न, कान ला 5 रुपया के। एतनी दुकनिया पे जाइला, हम्मे उ निहार निहार न, उ टुकुर टुकुर, का बताई, एकदम वह पैसवा न देवे के परल, ओने हमें निहारता रह जाने, केतना समनिया में भारी लेला। काहे न हो हमार बड़की जिज्जी, तोहार टिकुलिया ना, जौन ई अखिया मुल्ल मुल्ल करैलू ना, उहो बहुत निक लागैले। सही में रे ललकी दखिनैया? हाँ हो हमार बड़की जिज्जी। जानत है कुल, मैं जब अगली बार आयल हन मेलवा देखे, एकठी मनई मोके टुकुर टुकुर निहारत रहल, ओकर गिरल हथवा गोड़वा टूटि गयल। लेकिन तब मोके टुकुर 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 निहारता रहि गयल मनैया। आ तोहार लोग रानी मोरी वैसे चाली पारालू है, जैसे छेड़ी उड़ी चरावत रहलू वैसे चाली पारालू है, ना कि टिकुली उकुली लगाई लेई। हे हमार बड़की जिज्जी, जब तू टिकुलिया लगाई लेलियो, मुलुल मुलुल ताकती हो, त अपने एक टिकुलिया गाना गाई के सुनाई दे तू ने। फुरे रे कुली गानवा सुनबा मोरे मुहा से? हाँ हो हमार बड़की जिज्जी, गावा तो सही। हम टिकुलिया लहरेदार की टिकुली सटले बानी, हमरे टिकुलिया पे बुढ़वा दीवाना, लइको दीवाना, अरे लइको दीवाना, सारा जवाना है यही दीवाना, हमरे टिकुलिया पे सब दीवाना, की टिकुली सटले बानी, हम टिकुलिया लहरेदार की टिकुली सटले बानी। अरे हमार बड़की जिज्जी, तू अपने टिकुलिया पे एतना बढ़िया गनवा गौलू कि एकदम सुनी के एकदम जियरा गदगद होई गयल हमार। ठीक है कोई ना, बहुत मस्करी होई गयल, बहुत मस्ती होई गयल, मेला वाला घूम भई नहीं, अब चली जाए घरे। कोहो हमार बड़की जिज्जी, का का लेहलू, का का खरीदलू मेलवा मन से? आ हो हमार बड़की जिज्जी, बताओ तू ना का लेहलू है? हम तो चश्मा टोपी ले ले ताकि रहियम लगाए के चलित मनैया हम निहार ताके। चला अब घरे आराम से लगाइ के चल्या राही भरे। अरे कुलिन तन्ने एकदम अगवा बैठी गइला, एकदम पूरा जगहिया छेकाइ के, हम कहाँ बैठी? अरे हमार बड़की जिज्जी, निचवा कहाँ जगहो है, तू ऊपरा बैठे तू तो नीक लगत, तू वही ऊपरा रहत तू तो एकदम पूरा रहिया भर नजारा लड़ावत चले, वही हवा पानी कुली लगी। सही तन्हने कहत है, अरे एतना बढ़िया टोपी चश्मा लगवले ही, ऊपरा हम बैठा, वही बैठ के देखाइब सबके। अच्छा हमार बड़की जिज्जी, जब ऊपरा तू बैठी गई हू नजरवा लड़ावा खातिर, त हई गुब्बरवा थमावत ही, पकड़ के दोनों ओर से बैठ जा हो हमार बड़की जिज्जी। औरो सब रहिया भर में तुहे टुकुर टुकुर ताकी। अरे हमार बड़की जिज्जी, गुब्बरवा के बढ़िया से पकड़े ले रहे, ना कि कौनो मनई तुहे मुस्की मार दे तो गुब्बरवा के छोड़ के उड़ाई देई। हमन के गदहरवा एकदम अगोरत होइहैं। नाही रे ना उड़ाइबो, देखत है मैं ऊपरा बैठल, मोके बड़ा नीक लगत है, एकदम कुल मनइया मोके एकदम निहारत है, मोके बहुत मजा आवत है बैठले पे। थोड़ी मनइया हम टुकुर टुकुर निहारत है, थोड़ी मनइयन के हम टुकुर टुकुर निहारत हैं। ठीक है ललकी, जल्दी जल्दी चला, हुर्र, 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 हुर्र। हाँ रे ललकी, जल्दी जल्दी लेके चल, हाँ, बहुत देर होइ गल बनवारी से दूर भइले। हमार बनवारी एकदम रुआ दुआरी बैठ के एकदम टुकुर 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 हमें निहारत होइहैं, खाली हमें निहारत होइहैं। हमरे मोटकी के एतना देर होइ गइल गइले, अबहिन हमार मोटकी आइली ना, काहे एतना लेट आज हमार मोटकी लगावती हवे? अरे हमार बड़की जिज्जी, काहे न बड़कुओ जने के लिए ले आई हो तू मेलवा, जब एतना बड़कू के बिना ना रह पावती हऊ? कहिला त तोहरे बड़कू के चला मेलवा, तोहर बड़कुए ना आवते मेलवा। एक हिसाब से ललकी दखिनैया ठीक है करेन, तोहर बड़कू मेलवा में ना आवते, नहीं तो मेलवा में जौन मनई हमें टुकुर टुकुर निहारन, जौन मनई हमें देखन न, बड़कू दम जर के आग होइ जाते तोहर। लगता मेलवा में मारी झगड़ा करे। पर कुलिन जौन है टोपिया चश्मा उश्मा लगाए के चलत बाटी से नजारा लड़ावत, ते उनके रहले बिल्कुल थोड़ी न कह पाई, तो ना मैंने ठीक है करे ने। देखत ही रे ललकी, तनकी भर मोटकी के का बड़ाई कैठल, मोटकी त एकदम सिकारे पे चढ़े लागल, आसमाने में उड़े लागली। हमने के एकदम मूड़े पे लात धरे लागली मोटकी। सही कहती दखिनहो, काहे ले मोटकी, मेला भर में कुल मनइया हमही के टुकुर टुकुर निहारन, अरे के ना निहारन, एकर मोटैया निहारन। कि अरे राम रे राम, ई मेलवा में हाथी कहाँ से घूमती बा, जेकरे ऊपर ई अपन गोड़वा धई दे, ओकर त परौना वरौनवा निकर जाई हाथ से। अब एके ज्यादा मनइया निहारन, त एके अपने ऊपर गुमान होवे लागल कि मोके कुल मनइया निहारत हइन, ना जानते मैं हाथी नंदनवा हूँ, हाथी हूँ, तब मनइया मोके निहारत हइन। सही कहत ही ललकी, अपने आप की अबही नरम नेनुआ के बतिया समझैले। ई सोचल कि हम चाहे जे अपने कोरवा में उठाई लेई। अरे, ई नरम नेनुआ के बतिया न कोहड़ा ह, कोहड़ा हवई। जतनी खड़िया ओतने बेड़िया, भगवान के कान कैसे उरेह देल हयन। यतने है भगवान कुल सिरजना बनाना, उन्हें आँखी नेकुरा कान मुँह हाथ गोड़। आ देहिया भर में दखिना कुछ ना जहिराला, खाली मोटकी के पेटवा तबलवा उहे जौन निकरल बा उहे जहिराला देही भर में। ठीक ललकी, जल्दी चला रे, बहुत लेट होत, एकदम देखती साँझ हो जाते, एकदम दिन लुहुर लुहुर करे लागल हवे। अबे कुल गदहरवा बैठ के दुआरिया पे निहारत होइहैं। देखती रे ललकी दखिना, हऊ देखा दे मनई मोके कैसे नजारा लड़ावत है, देख देख कैसे मुस्कियात है मोके देखी के। अरे हमार बड़की जीजी तोहर चश्मा टोपिया निहारत होई। आहो हमार बड़की जीजी जौन केतनी नीक लागत ही, ऊपर बैठल है औरो गजबी लागत है। काहे ने रे ललकी नीक लगी है, सुअरिया राय जवानी है ने, तब एकदम हमनिया ताकत निहारत नजारा लड़ावत है ने। आज राही भर मेला भर है, हम मनिया ताकत है, नजारा लड़ावत है, मुस्कियात है, हाथ गोड़ तोड़त है, राही भर ये केतना बड़ाई मोटकी आपन करत चलत है, का बताई अब। जाए दादा कि ना हो, चुप रहा, मोटकी के मुँह पे तनकी सीफलाए देवल करे, लिप पोती देवल करे, अंदर में अपन बतिया लेवल जाई, का हो का ना मोटकी। उ तो सब जानत है कि मोटकी का हवे, हमनहुन जानत ही मोटकी का हवे। हे कोनी गुरहिया जलेबिया मेलवा में से ले लाया, ला उता देता खाए चलित यही ऊपर से मनइयन के ललचवाइत यहीं से। जेतना मनइया हम्मे खात देखिहैं, अपन जीभिया लुपुर लुपुर निकरिहैं, लरिया टपर टपर चुअइहैं। काहे हो हमार बड़की जिज्जी, तू जिलेबिया ना ले लिहो गुरहिया मेलवा मन से? ले लहू रे कोई, लेकिन 5 किलो ले लहू तो 5 किलो पनिया पियबो, घरा जाए के ओतना खतम हो जे, रहियम खाबो तो घरा पहुँची न पाई जिलेबिया मोर। बनवारी हमार दुआरी बैठ के टुकुर टुकुर हमें निहारत होइहैं, उ का खइहैं? ओहो हमार बड़की जिज्जी, बड़कू के तुहे बड़ी चिंता परल बा। हमन के घरा जन तीन तीन चार चार ठिका दहरवा है, उन्हन के तुहे कौनो चिंता मन परल बा। खा नहीं हो हमार बड़की जिज्जी गुरहिया जिलेबिया, त हमार गदहरवे का खइहैं? हम तो ना देबा, अपन निकाल के खाए को तो खा लिया। नाही रे कुल्हिन ना, तब खाब, चल के अब घरे खाए जाई गुरहिया जिलेबी उलेबी के। हे ललकी जल्दी से चलाओ रे रिक्शवा के हुर्र हुर्र बोली के। ठीक हो दखिनो, चलावत त हई, देखत त हऊ, हुर्र हुर्र हुर्र। अरे ललकी तनकी आराम से चला रे, मत देखत एकदम जुल्फिया उल्फिया में टोपिया उपिया उड़त ही हवा, मोके बहुत मजा आवती है, लेकिन थोड़ी आराम से चलाओ। देखत है ललकी, एकदम से का बनल बा लवंडी। हमार जुल्फिया उड़त, हमार टोपिया उड़त, हमार चश्मवा उड़त बा, के अपने है धुनकी धइके चापे हवे। ई ना कहती है मोटकी, अगर तेज चलैबी त मैं ऊपर से ढमलिया जब कोहड़ा की नहीं, मैं कोहड़ा हूँ। आ जाए दे दखिनहा, चुप रह तू, जाए दे, बहुत होई गया ले। कुछ भी हो हमार बड़की जीजी, आज इतने दिन का सपना हमार तू पूरा कइ देहलू मेला देखे वाला। अरे हमार बड़की जीजी, इतने दिन से सपना सजावत रहनी कि नवरातन पर का मेला देखब, लेकिन कहाँ नसीब में रहा नवरातन पर का मेला देखे के। लेकिन हमारे बड़की जीजी अस रहल मेला देखाए देनी, चाहे कोहड़ा अस हो, चाहे लौकी अस होए। रहा दे रे कुली मोर ज्यादा तारीफ करे के, मेलवा में से कुली मोर इतना तारीफ करत आवत है, मैं का बताऊं तोनन के, मन करत तोनन कुछ इनाम उनाम दे दे, इतना तारीफ मोर करत है या। अरे हमार बड़की जीजी, तू कौनो इनाम उनाम नहीं दे, तू एक ठी गाना गाय दे, तू तो रहिया सयार हो जात हो हमार बड़की जीजी। ठीक है रे कुलिन, कहत है तो गावता है, ऊपर से गाय के और लहराई, खूब मजा आई हमहू के। काला जाला रजऊ, काला जाला रजऊ, हमके मेलावा घुमा दा, काला जाला रजऊ, हमके चटावा चौमिनिया खिया दा रजऊ। काला जाला रजऊ, काला जाला रजऊ, हमके मेलावा घुमा दा, काला जाला रजऊ। अरे हमार बड़की जीजी बड़ी निक गाना गाउलू, एकदम ऊपरा बैठले बा, तोहर दिमगवा लगत बहुत तेज चलत बाय। का बताई रे कुलिन, का तेज चलत बा, एकदम सबेरे के मेला के धुनकी में खइले ना है, एकदम पेटवा हमार खुच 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 करत बा, एकदम भूख के मारे, एकदम बहुत तेज से भूख लागल बा हमरे। देखत यही रे ललकी, जहाँ जाले मोटकी भैंसिया, तहाँ ओकरे खाए, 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 खा ले लूट धरे रहाइले। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आगे का वीडियो देखने के लिए दीदी कार्टून अफसर चैनल को सब्सक्राइब करिए और हमेशा मस्त मस्त वीडियो देखते रहिए। और हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए, लाइक करिए, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा। आप सभी का धन्यवाद हमारी वीडियो देखने के लिए।